ई करत है बिटिया है, ये हमरे घर में तो आइल ही आग लगावे। आग का लगावत रहे? हैं? जौन भला तौन बतावत रहे हैं। का भयल लाल है? चली कुल पोछ पाछ ले, देखा गैस वैस इतना गंदा होइ गल, खाली बनाए दिहन, बनाए के छिरिक के चल दिहन कि हाँ, खाली दीदी के भरोसे रहाई नहीं। कनी का सीख के इनकर माई बाबू भेजले होंगन घरे कि जब से आयल ही, जिंदगी भर लड़िका होइ जाइए, लड़िका होइ गल एक है, जिंदगी भर लड़िकवे रहिए। हमरे भरोसे लोगन गोरू चौवा रखले होंगन, हम खटते रही। दिमाग खराब कइले होंगन। हट, एकदम जरा नौले ही ना, काले चूल्हा उल्हा कम से, अब त ना चुलिया हड़िया हउआ, पोतना ना चला, तबो जांगर जर जाला कि हाँ, लिया बा, कुल पोछ ही देई। इतना समय होइ गयल हउआ, एक बूढ़ा हमार उधर गनी बहिनी, उते और परान हमार आई खाए जानी। ई ना जानती कि पहिले जरूरी होला चुलिया हड़िया साफ कइली, घर दुआर ना साफ रही त अपने चिक्कन होई के मनई का करी। आई सब घरे दुआरे देखी ने, जब से ई आइल बा छोटकी ने, तब से हमरे घर में इतना फुअरपन होता, इतना फुअरपन होता ना कि जवन जहाँ है तवन। एकरे वजह से चार बात हम बुढ़वा सुनीला, ई बुढ़िया सुनीला। एकर गलती ना पकड़ सके। लड़िका हने सीखत हिय, लड़िका करत कर लड़िका हो जाए, जिंदगी भर लड़िका रहाई। पोछ ली, पोछ के चली हम बर्तन उर्तन माजे ली। हे, छूटतो ना, हाँ। बैठ रे। आज अपने माई से एको बारी बात ना कइलू। वो कहनी कि जब तू ससुरा गइलू तब से बदल गइलू। अरे का बदल गइल? छिनारी करत करत के खियाए गइली। कहाँ रोज 80 किलो कर आली, कहाँ आधा किलो, रोज हमार वजन घट जात है करे घरे आए के। बुढ़िया कंचोदी कम थोड़ी नहीं हुए। ये भाई, चाची उची सुनत ना होने, जितने हम बोलब ना, उससे ज्यादा हमार धज्जी उड़ाए ने। सुन के का करियन? कह दे कि हम अपने, और केहू कहता, अपने बुढ़िया थोड़ी कहता है, बगलिया उगलिया के लगा देबे, बुढ़िया हमार थोड़ी पूछे जाती है। दाल चावल बनाए भइनी, जीरा से कह दे छौके, तो कहियन माछी मरल है, हम ना खाब दीदी। हमहू आ लाली तो सास हमार जौने दे दे उहे खाए ले। ई ना सोचत ही कि ससुरे के एक है, अथवा नैहरे के एक है, ससुरे के आधी। हमरे घर में ने बहुत कचाइन होले, खाली दाजा रेसी होले, खाली खाना बनौले बिना बस। जराए फुकाए के नहीं। चलिए दीदिया कुल करियन, दीदिया के जिम्मन हो गए। चले तो पहले बर्तन सर्तन माज लेबे, माज धोए के आराम से पहले चलब लेटब, काहे कि सबेरे से कर कर एकदम हालत हमार खराब हो जाला। दीदी, भैया लड़िका हऊ का? भैया फोन कइले हवन। भैया फोन कइले हवन? हाँ। इनका तो जीव जरल का ऐसे बतियाई एक काम के बेला में। तनकी मुँह उधरिया कइले रहतू, ना निकर तू। अच्छा, ठीक बा दीदी। हेलो। हाँ, नमस्ते। और ठीक है या? नहीं, खाना वाना के बात करत है, समय पलंग पे सुतल है, अलंग तोड़त है। हाँ, हाँ माई ठीक है, माई तोहार ना ठीक रही तो दुनिया ना ठीक रही। का टेढ़े बोलत है? तोहार आवे का नाम मन कर तो होली बीत गल, का का बीत गल, तू अइबा, अइबा ना? अच्छा, तुम्हार रुपया के जरूरत है? जिंदगी भर तब कमाते रहा, मेहरी मत आया, सबकर फगुनाहट बीत जाला, सब तरती वारे का वाला अपने परानी के रहा, तू हाय धीन रुपया, हाय धीन रुपया, तौने फम्मे गाबा के तय बदल गेली। हे दीदी, कदू भैया के ने हमरे अकाउंट में लगा देंगे, तनी साड़ी लेवे के रहा। बुढ़िया कह दिया अपने भतरस का अधिकार। हट। ना लियावा ना, ना। सुना, हमरो एक बात सुना, जाना ऐसे मत करा, जाना। झिनझिना के बोलबा त कुछ ना कहब, ठीक बा? भैया, हम कहरी भैया। हाँ, एक बात कही, सही में, कहिया ले रहबा बलमू जानी विदेशवा में, तरहिया रोज रोज देख ले डहरिया हो। मड़ई में रहल जाई रजऊ हमने दूनो हो, मड़ई में रहल जाई रजऊ हमने दूनो हो। नाही चाही हमके महल अटारिया हो। हे दीदी। अच्छा, हाँ, एक काम करा, जब तू आया ना, अपने माई से पूछ लिया, माई ओकरे लगे जाई कि न जाई, इतना पूछ लिया, ठीक है ना? माई, माई, रखा फोन। कुछ ना, रंजनवा कहत है कि भैया आज के बाद फोन मत करे, रखा। अले। हे, हम ना कहलिए दीदी। देखत रहे जब हम कहा तू चला आवा, चला आवा, सबकर देखा, ये उमर समय हो मनई के देश परदेश लिया के, लेकिन हम कबो आज तक अपने घरे रहल। हमार भौजी बम्बई दिल्ली गईनी, हम कहे गए लो दिल्ली के गेटो देख ले लो, कि ये गेट देखे काहे बहिनी, लोटा उठावा सबेरे खेत देखा, ना तो लैट्रिन ना बाथरूम करे। यहू के मजवा लेवे के चाहे ना, परदेसवा में कौन मजा बा? के? तुहे तो बड़ा निक लागल कहे में, जेकर आदमी दूरे हुअन ओसे पूछा ने, तोहर तो नजदीके हुअन, अब ठीका पर से वहिया का तो टिकान उकान पे आज हम कब दे। आ तो हम लेते, तोहू ले लेवा करा तनी मनी मजा। कैसे? देवरवा रह गेल हमन का? देवरवा में बहुत मजा बाटे। तू ही कुल करा। आ खाना बनाए भरू केकरे भरोसे चूल्हा बर्तनवा रख लेऊ? हम कहले तू ही आके पोछ देबू। तू ही आके पोछ देबू। अरे यार, बड़ा घाम लगत है रे, बुढ़िया भाई नहाए लेने। नहीं। हाँ। लगत हो अगर आ जाइए ना, हाँ। तब चिल्लाए लगिए, कबे तक इन्होंने फैला लम बाट, कुल फैला के बैठे। आइए तो गोरू चौवा के जरूरी ना है कि यहीं चढ़ के आइए, ठीक बा? हाँ। ये रंजना के बात कही। का? ई का? बुढ़िया ने, हाँ। जैसे ने, दिन पे दिन बुढ़िया अजीब से, जैसे मालूम जो कितना खात है बुढ़िया, हमनो से कम उम्र के लगैले। जवान भयल जाथिन एकदम। हाँ, और जवान भयल जाथिन मलिकाना, जब ई कमाई के अइहें ना, तुरंत ऐसे गठरी थमने पहिले अपने अंदरे लेके जइहें दक्षिण वाले घर में। और हमने हई मनई हउवन, हमार मनसेधू हउवन, का बोल जाला कि हमन कुछ कही ना पाई बुढ़िया के विषय में। अब बुढ़िया के चली नहीं तो बुढ़िया हमने के भाई एक एक बार मन कहाला ना, बुढ़िया के ने का कही, ऐसे पकड़ी है, ऐसे मुरेर देई। हे ना? दीदी, हमार तो ऐसन मन कहाला ना, हाँ। कि उनका टंगिया धइ के ना चीर देई। बुढ़िया के? हाँ। नो, आई रे, चीरे मत। अम्मा, ये घसकियावा, घसकियावा, घसकियावा। और आजा अम्मा। का बोला अम्मा, पियजिया बराई गइल? तोहने के हम कब्बे से सुनत रहे हैं। हाँ, फोन कइले रहने, कहत ने माई खतम 10,000 रुपया डाल दिए, बतियावत रहने। बोले, हाँ, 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 हाँ। हाँ। बहुत तोहने पहाड़ा पढ़ावलू हमके। का कइली है? हाँ। ए अम्मा, बेरी बेरी तू कैसन एकदम जवान भयल जात हऊ। का कहली है? हम जवान भयल जाती, तोर माई तब सूपे में गिरली है। हाँ। बतावा ले, एनाने कौनी बेला से एनाने हमार शिकायत करत ही मिन। आइ गइली है त अम्मा, अम्मा करत ही मिन। अरे अम्मा, तोहू गजब बतियावत, तोही त सास हो, जौने घर में खटपीट ना होए, तमन घर कैसे? हाँ। अरे तू, आऊ, 4 बजे भोरे के गया लैला, एक लोटा पानी पूछे भर के त ना भइलू। अरे अम्मा, अम्मा करे। 4 बजे भोरे के अम्मा गललू, ठीक, अब जाना तू दुलहिन बहुरिया हुआ कि अब हमने जाई वहाँ पानी लेके, और रास्ते में कुल लड़का बैठल आने, अब जाने लू ना, ठीक है ने? ओ दिन, हाँ। ओ दिन पानी लेके गल लाली है, तब कुल छेड़त रहना है। तोके के छेड़ देल रे बिना जीव जान के? छेड़त रहना है। अब ई कान ये देखत ला, वही कुल बर्तन भांडा वैसे पड़ल हम ना करे। हाँ? ई बनाए के अम्मा रख के गई ना, हम अबही ना आए हैं, ये हम करत, ऐसे पूछा। का पूछी रे, का पूछी? तै पहिले काहे जब तै ना करत ही तो ऊ का करी? ला, हम पहिले काले तो हम उलट जाई, जिंदगी भर तो हम ही कैली। जब से आली ना चार ठे लड़का होइ गए ना, और लड़का हो गए, हम पोती पोता दे दे, हमरे बिटिया के ना होत हउवन, दे दे, दू ठे हुए पहुँचा देली, और दू ठे ननियौरे हुए। इनके कहा लू, जिंदगी भर लड़का है नी, ई लड़का है नी, लड़का लाई लगत, और तोरे कहत हमें कनी के छेड़ देले, के छेड़ले रहे इनके, बतावा? आ के छेड़ी जब तू तीन पाँच बतियावत हो, तू ना बतियाई? अब हम का कैली है? ना, ना, देखा तो हमने झगड़ा हाँ, चल के जवन कि पहले झाड़ू बर्तन करा, साफ सफाई करा। हाँ, मैं जाती हम झाड़ू लगा देती ला। अरे तू, तू हटा तो औरू। ए अम्मा जाती हम बर्दवनिया में झाड़ू लगा देती ला, ठीक है? हाँ, जा लगावा। अहे, तू का बैठल हो? चला बर्तन उठावा, ले जा माजा। आ? हाँ, माज के जन की दू ठे रोटी बनाए के देबू कि वैसे बैठाए रहबू? परथनिया पौली, हाँ? परथनिया। 12 बजे वाला है, कब देबू? ए अम्मा, कभी कभी निकार खा लेवा, कवन भगवान तुम्हें हट्टा कट्टा मुस्टंडा खुदे बनौले हउवन, जिंदगी भर हमरे करेजा खाबू। तब का, तुम्हें का करे बदे लियाल है ला? हाँ, बात सही, हम्मे का करे लियाल, पहले इधर यहाँ ना, अम्मा, अम्मा, हमार बात सुना, ठीक है? इधर आवा, इधर। हाँ। देखा, अब वो लड़का ना रह गनी अम्मा, ओकर गुण सौर सिखावा तनी। अब तू का हऊ? आय? तू का हऊ? हम चार लड़का के माई हई। हाँ। हम लड़का ना हई। चार लड़का के माई हऊ। तोरे के तक सहूर है। वही देखत हई बर्तन में कुल माछी भिन भिन आती हई। अरे हाँ? केथुआ के सहूर बाटे, ई फुहरपन कैली। हम का करत ही, हम गोरू चौका देखत ही और हम कहत हो कि सहूर ना बा, बिना सहूरे के चार ठे लड़का होइ गए ने हमरे। हमें तो लगत है कुछ ना तू करे हऊ। तोरे केथो के सहूर ना हौ। अच्छा, हमरे केथो के ना सहूर हौ। अच्छा, अम्मा, ठीक है, हम जाती करे, तू जा लेटा, हम खाना पहुँचावत ही। हाँ, बनाए के लिए दू रोटी पहले हमें दा, तब हम जानब। ठीक, अम्मा, जा मड़ई में जा। हाँ। जा, जा, जा। जा, अम्मा, जा। जा। आय, का थी तोरे केथुआ के सहूर हौ? ई ला। करत करत बहिनी धीरे धीरे इतनी उमर होइ गइला, काथी केथुआ के सऊर। अब चली काम करी नहीं तो अरे बाप रे, कपार उठाए एकदम खाए जइहन हमार। बतावा बुढ़िया बुढ़भगनी के, एक तो हम नई नोखर बाटी, हमें घरे में करवावे के चाही, तो बुढ़िया हमें ठेल दे बाहरे, चला बरदमानी में गोबर काछा। ए माई देख के, हट, हट, ओए। बुढ़िया देखा, जातउ ना बाटे हचकत कि कम से कम चल जाते, हमसे मुक्ति होइ जात वसे बुढ़िया से। हाँ? ए, अगर मार देबू ना, तो जवन, अरे, अरे भाई। देखा, हम कहत रहे, माई हमार बियाह जिन कर, जिन कर, लेकिन ई भैंसी गोरू के घरे कह दिस बियाह, और यो हमें मारत बाटे। ए भौजी, ए। का हो? बड़की भौजी कहाँ हैं? बड़की दीदी? हाँ। बर्तन माजत हैं। तो उनसे कुछ काम रहल है। हाँ? हाँ, हैं, बर्तन माजत हैं हाँ, ना? बर्तन माजत जा। अच्छा, हटा तो तनी जाए पूछी तो। बतावा, इनके कैसे काम लगल बड़की दीदी से? हाँ? चली तनी हमहू देख लें कौन काम बाटे। चली बर्तन माज ली। नैहरे में भौजी के राज रहे, इतना राज कैले रहले। वो कहत रहे, "जहाँ जाबू तहाँ जाइए दूल्हा रानी, तहाँ परी पाथर पानी।" ये भगवान, नैहरे में इतना सुख करे रहे, यहाँ आए के पूरा दुख करत है। चली बर्तन माजी, फिर संझा क हमार बेला। ई नदी गाड़ा एकरे वजह से होत के भगवती ले जाए। अगर ई परदेस लिया जात ने, आराम से जाए तो वहाँ बढ़िया से ने हमहू चल के कतो नौकरी चाकरी करे दी, बुढ़िया के लेके बुढ़िया बन करे लायक ये है, लेकिन नहीं, हमरे माई के देखल, जैसे माई 16 साल का लवंडी है, केउ भगा ले गई, माई के देखल कर अपने ना कहीं मेरी ते सही से रहो। अरे मेरे भाई। का भौजी? कैसन बड़ा गोबड़ैला के तरह मुँह बनाए हऊ हो? का कहलू है? कैसन गोबड़ैला के तरह मुँह बनाए हऊ? देखा तो बहिनी, करम फूट गए, जब से आ रही तब से करत करत जिंदगी खराब हो जाती है। हाँ, बड़े दिन बाद चलू हो, कैसन? अरे, एक बात बतावे वाली तो है ना? के फाड़ देले तोर? अरे, उ ना डिजाइन ह। अच्छा, हे, हमरो एक सिया दे तू ने फटल वाला ब्लाउज, देखा तू, इतना बड़ी बड़ी भाई बुढ़िया पहिरावला, हमरो सही कहत हऊ हो, तोहू फैशन करल करा भौजी। का करी ए बहिनी, आदमी सुनबे ना करतन। अब बुढ़िया के जानत हऊ, कैसन हेन बूढ़ा। छोटकी गोबर ओबर उठावत रहे? हाँ, उठावत रहे, उनका देखिला बड़ा फैशन से रहलिन, बाकी तू ही बतावा, इतना संस्कारी बन के रहलू। बूढ़ा कहाँ नी, उ लड़का है, उ लड़का में बड़का काम कर ले जाए, ओकर नाम होई। हम केतनो करत रह बहिनी, और माई ओई तो ठीक हईन? हाँ, माई ओई ठीक हईन, पर तोहरा हाल देख के हमसे बर्दाश्त ना होत रहल भौजी। का करी बहिनी, एक रानी तोही हो दुख बुझेल, वैसन लगल तू रहल दुनिया, हाँ, आदमी है अंतय चूरी, बुढ़िया का अंतय चूरी। सही बात है, बड़की मइयो तोहरा ऊपर कुल बोझा ढकेला ली हो। तोहे न भौजी, एक बात बताई राज के। होइ गया तो है? हाँ दीदी, झाड़ू लग गया। कवन बात बताबू हो, तनी बतावा। बैठा, बैठा, तोहे बता, टेंशन जिन, पहले बड़की भौजी बता, फिर तोहे बताई। हाँ, हम एकदम टेंशन न लेबे, लेकिन सुन के जाबे। अच्छा भौजी, हाँ। इतना काम करलू तू दिन रात, हाँ। पर तहार बूढ़ा एको तहार पोस माने ली? कतई ना मानती बहिनी। का कहथिन कि का कइले है आज तक, बतावा, का कइले बहिनी? तो लोन देखत रहलू ने, छोट छोट रहलू, केतना काम करते। आज बूढ़ा रानी है, अब पहिले के बुढ़िया के नहीं हमसे काम करावे कि 50 साल के मेहरारू के हिसाब से काम करे। हम जाई, सरपत काटे, ढोई के लेके आई, टाटी बनवावे, सिखवावे हमें, का बोल जाला कि वो मोरवा जवन बैठल जाला, ओके करवावे, लेकिन बुढ़िया के कौनो पोस ना मानल। भौजी, बाकी मत कहो कि कजली आई बिगाड़त है, पर तोहे एक बात बता दी हम। हाँ। जितना तू करलू ना, देखा तू बुरा मत मानू। नहीं, पर तू उतना ना कर तू भौजी। तू छोट हऊ ना, वहीं तो आइलू है। हाँ भाई, हम लइका हईला ना। लइका हऊ के कही तू लइका हऊ? अल्लाह, हमार बूढ़ा कहा ने भाई, तू लइकी हऊ, ज्यादा कुछ करल मत करत। का भौजी, बस यानी तू ही सियान हऊ, ई लड़कियां हईन? ऊ लड़का के बात ना बहिनी, का काम है ई तू बतावा? काम हमार ये है ना कि बड़की माई बड़ा तहर बुराई कर लेन कि करियाई एकदम एक निक के ना बाल कतरा करे लगे ले। ऊपर से बहुत गुमान हमार बेटवा इतना निक के बाटे। हाँ। तब का बहुत बुराई कर लेन। हम्मे भी दा का कहानी। अब बता, पहले भौजी के बतावे दा। हम करिया कहली। तब का करिया कहलिन, फिर ओकर बाद का कहलिन पता हो? हाँ। अरे ओकर बाप आयल हमरे गोड़े पगड़ी गिराए देहेस आपन, तब हम बियाह करना, तो का करे ओसे बियाह करे हो? अरे माई, बतावा, हम ऐसे जानत रहली कि हमार मतारी हईन। देखा, हमें करियई का, करियई का, ठीक है, हमरे बाप के कहानी इनके इतना मानत रहली अम्मा के। ए दीदी, पगड़ी गिरा दे रहन है। के कहाला रानी, इनके बेटउआ के पूछत ना, अन्हारे में खड़ा हो जाए, खाली दांत जनाए, समझलू? और हमें करियई भैंसिया कहत रहने। सही में पर भौजी, बाकी हम सुने न जात, त हमें बहुत तकलीफ है। हम कहा हम जाब भौजी से बताए, चुप्पे से बताए। हमें पता बहिनी, देखिन रंजना बूढ़ा देख कैसन है बूढ़ा, ई का कह दे। हमारा बुढ़भगनी के हम तो सोचत रहे बहुत निक बाटिन हमार सास, बहुत निक बा, लेकिन सास हमार देश के कंडाइन है। ए, हम्मे का कहत रहिन हो? तोहार कहत रहो तो खिड़की तेरे बाप रे टीबी बाटे। टीबी हो का? टीबी? हाँ। कहिया ते टीबी ले अवली रे चोरी छुपे, हमसे ना बतौली। एको बार आवाजियो ना करे, कैसे टीबी देखत रहली रे? हैं? अरे दीदी, हमरे टीबी घर बनाओ भर तोर भतार 1 रुपया ना दे, टीबी खरीदे बिना तोर भतार अरे दे दे। भौजी, इनका बीमारी है टीबी के। ये तही बनौले है, एहू में टीबी घुस गलो। छी, छी, तय करे मार्केट एक तोर बीमारी हो गेला। बहुत ज्यादा मत बोला, ठीक है? का ज्यादा? ज्यादा अपने में लड़त मत जा। हम बड़की माई बतावत रहन, तब हम बतावत, नहीं तुम का करे बताई? पूरी बस्ती जान गई। तब का? कि इनका टीबी हो। जेकरे घरे जाबू, वो परा हटाई ली इधर उधर, तू रास्ते जाबू देखिया। ए सुना, ढेर जिन बोला काजल, बहुत ज्यादा देखा थी बोला था, ठीक है? अरे भौजी, यानी तोहार भलाई करे हम बेकार होई गए? तोहार बूढ़ा का रहन तब ना कहत ना, कौन जरूरत तोरे घर बुढ़िया काले समय? तब का? अरे ओके। आय हमरे बुढ़िया का दिले से? तब का हम कहा थे अपन बनाए का? हमें पता कर गई भैंसिया कानी। तब काने, तू बर्तन ना माजो, आज बुढ़िया से हम करियर जाए पूछब, देखा पूछी ला कि नहीं। पूछो ना, तो ऐसन ऐसन बात बोल रहे हैं, हमका जा दोनों जने के हम जाए बताए दी। और तू हमारे कहा था उल्टा मसला आज हम बुढ़िया के छोड़ा मने ओकर नटई आज एकदम खत्म कर देबन के कहानिये खत्म कर देबन। कैसे हमें काले से टीबी अबही ना हमार कौनो जांच भल ना कुछ भल, ओके पता चल गइल कि हमरे टीबी बाटे। 4 दिन में उ मर जाई। 4 दिन में मर जाबे? तब का? अरे हम ना, बुढ़िया के मार दे, 4 दिन में मारब उनके। वो बहुत ज्यादा बोलत हिन ना। जवन हम सुनत तब ना कहत, तू कहत हो कि हमरा टीबी हो। ए बहिनी, पूरा गाँव अनोर कह दीन। अरे दूसर की यो बस्ती जान गई, तू खाली कहत हो अपने बस्ती भर के। आय हो मैया, हम ए भौजी, ए, बुरा मत मान, सही में टीबी हो का हो तो? नाही हो, कुछ ना हो हमरे। तब काहे कहत रहे चार बुरा? अरे ओकरे हचका धले, ओकरे टीबी होई जाए। अब जात ला छोड़ब ना बुढ़िया के। जा देखा। तू अपने घरे जा, हम जात ही। हाँ, ठीक हो, जात ही। अब मजा आई, बहुत हमरे घरे झगड़ा लड़ावत रहे ने। का करे घरे जाए, जात ही मड़ाइए कुछ वहाँ सुनब ढुक के। जात ही महू देखी का बतियावली। बोला। अब न बर्तन मजाल बा, न झाड़ू लगल बा, न रोटी बनल बा, बतावा ले। 4 बजे जवन है कि भोरे हम खेते गए रहली, ये खेते से भी आई गईली, सरसों भी काट के आई गईली। अबहीं तक हमरे दू ठे पतोह हईन, आ जवन है कि दू कौर रोटी ना लियाए के हमें देथिन, एक लोटा पानी ना देथिन। आय? कैसे सफरी? पतोह हईन कि पतोहा हईन? हमार तो बहुत दिमाग एकदम टेंशन में हो गल कि हम कहाँ से नाने के बियाह गवन के लिए री कि हमार करम फूट गया। एक लोटा पानी ना देवे भरे के बाटी। का अम्मा? ए अम्मा। का अम्मा, अम्मा करत हियउ? का हौ? हाँ? का हौ? का हौ जिन करा, ई बतावा तू कैले का हौ? ई तू हमें बतावा। 4 बजे भोरे गल लाली है हम खेते, हैं? 1 बीघा सरसों काटे हैं, काट के हम घरे आई गली, अबहीं तो लोगन एक लोटा पानी ना देवे भरे के भइलू। कहतू ने एक लोटा पानी ना, कहतू ने तो एक बाल्टी पानी एक हचक के दे तू पियाए देई। ये कहत। कैसे बोलत ही तरे? जैसे तू बोलवावत वैसे बोलत ही। करे करे जिन का यार। कैसे त बोलत ही यार? हाँ, कैसे बोलत है? हम कर रही खुदे फालतू बकवास खाली करेलू, दिमाग खराब कैले हूँ हमार। कैसे त बोलत ही रे? कैसे बोलत है? का लेके आइली, तोर बाप का देले हउए? ए अम्मा, ज्यादा ना बोला, समझलू, हमरे बापे मत जा। कैसे तू कौना लत मरुआ से कहले रहलू कि तोर बाप, ओकर बाप पगड़ी रख देला, तोरे ऊपर पगड़ी रखी है, बड़े आइलू है, हम ना नगद रहली है, हम अलकतरा रहली है, करिया रहली है, भूजल है। हम कहत रहिले, अलकतरा हम कहत रहे। अपन बेटवा ना देखले हम, हाँ। बड़ दत्तवा के कैसे रहो। हमरे त धोनो ना बाटू, देर बरबरा जिन जा, एक कटोरी तेल लिया, पहले हमार गोड़ मीजा। गोड़ ना, हाँ। कहतू तो तोहरा नटैया चल जा तू, निपट हो जाती तब सही रहा। चारी ओरी बताओ, हमार बेइज्जती करथिन, कहथिन ऐसा नहीं है, वैसा नहीं है। के बेइज्जती करत तू कैलू बेइज्जती। कैसे कैली है? गइलू गाँव पुर में घूम, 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 कहत हो, "अरे, ओकर बाप पगड़ी रख देले, उ हमरे बेटवा लायक न, तोहार बेटवा हमरे लायक रहा, टीबी हा कि नहीं, हम कैसे रही है?" हमरे बेटवा के तो फालतू बोले जिन, बता दे पहला। इनके बेटवा की जिन बोला। आइल हमें अलकतरा की नहीं, बहुत जवन हमरे बेटवा के कहत ही, कत्था लायक है इनकर बेटवा। तोरो बेटवा कत्था लायक है। हमरे बेटवा के एड़िया धोनवा ना बाटी। सही बात है। हाँ। अब करिया, एड़ी त का उनके धोवन है। हाँ। खाली लड़े कहता तो इनके दिन रात खाली खट के था। हम नगद ना है, जे ही नगद रहा वही के लेके चटा तू काना। अब तक नगद रहली, जबले जांगर रहे तबले नीक लगल है, अब बेकार हो गई हम। कहो ए बूढ़ा, ई बतावा, कैसे काला आलू हमरा टीबी होई गया है? तमन कहत रहिले कि हम तोके कहत रहे तोरे टीबी है। पूरा वो बस्ती में गन्हवाई के आई गए हऊ, बतावा, हमार रास्ता चलल एकदम खराब होई गल हउआ। तमन कहत रहे बोला लिया था। अब कौन कहत रहे, जैसे काले वो उहे कहत रहे, और के करी? केहू से कहले आइला? ए दीदी, बतावा, इनकर इतना मन बढ़ गल है, सास है, सास ना है, महा एकदम सास है। ए, तनी सही से बोले, बताए दे थैला। सही से। ओके कालू टिबियाई गइल, हम्मे कालू भैंस होई गइल हउए, करिया हा, हई हा, ऊ हा। अपने बेटउआ में पाए कभो कढ़लू, हैं? ए भगवान, ई कैसन पतोह हम मिल गइनी। ए ब्रह्मा, ई कैसन सास मिल गइनी, बिना सास के घर मिलल हो तब स्वर्ग हो जाती, ई अब नरक कइनौ। ए दीदी, तू अगर सास रहतू ना तब तक हमार जिंदगी बन गई, तो पता नहीं। भगवान, अब हम अपने बेटवा के फोन लगाई, अब इन्हने के हम हटाई दुल्हन के। हम सास रहित ना तोने, सबसे पहले तोके कैंसिल कर दी जाते, काहे कि हमार लड़का अच्छा खासा रहते, एकदम पति है। हमें न चाहिए, बतावा ले। हम कैसे सास बड़किया वही में का निकल गई। हम कैसे सास? तोहार हिम्मत कैसे भयल कि तू कह देलू कि ओकरे टीबी होए गल है, तोहरे लाज ना लगल है, तोहार तो पतोह रहली ना। लाज लगे, तोरे शरम लगे, हम तो ना कहले, ले कवन कहे हरे? कहिया हमार चल के एक्सरे करवाए रहू है, कहिया करवाए रहू, तो पता चल गए। ए बड़की माई, तोहा दोनों मिला का मारत हिन का हो? मारत ना है रानी, जनतू ना ई का का कहले रानी, ओके कहथिन टीबी भइल, हमें कहथिन भैंस के भइल। तोहू तो खाए के जैसे मालूम पलल चल जाबा तू। हे बड़की माई, दोनों जने तो लौलियाइल हईन। आय? कैसन इतना कास के झगड़ा करत हू? अरे रानी, जानत ना हो, उल्टा सीधा, उल्टा सीधा चारों ओर बेइज्जती करती। तोहसे काला रहनी ना, तोही से काला रहनी ना, हमरे टीबी हो गल है। बतावा, ई बुढ़भोगना के इनके जवानी आयल बाटे, हाँ? गाँव गाँव घूम के इतना बोलत है, इनके टीबी आई गए है। हाँ, हम नहीं कहे रहे। करे तो हम तोसे कहिया कहले रहली रे कि हमार पतोहिया जवन टीबी आई गई। भुलाई गल हो का, जो हमरे घर में लाठी गोली हमरे घर में है आग लगावत है। लगाइम ना का, तू कम आग लगाइले हो? हमरे घर में है आग लगावत ही, हमरे दोनों पतोहन में झगड़ा लगावत ही। झगड़ा ना के लगावत है, उ सही बोलत ही, झगड़ा ना लगावत, ओकरे एसरा आँख खोल देले से। अरे का वहाँ खोली, ई त भैया, ई त हमरे घर में आग लगाए देले। देखा था भौजी, जैसा ही बतावा तो घर में आग लगावत था। अच्छा ही बतावा, गलत काम कैले हो, ठीक है? अरे नाही दुल्हनिया, हम ऐसा ना कहले अइले, अब हम अपने देख ला, कैसे बोलत हिन भौजी। अब हम अपने बेटवा के बोलाई। जा बेटवा के फोन करे, तोहार बेटवा आई के हमें तोप चला दइहे, भगा दइहे, चल जाब नैहरे। अब तो नाने दोनों मिली, अब जवन है ना, अब बहरन के बात सुनत हऊ। बाहरे का लड़की है, झूठ थोड़ी न बोली बेचारी, जवन सिखले रहे। आजकल के लड़किन के ना जनबू दुल्हन। हाँ। देखा, देखा, आपन बतावा कि आजकल बुढ़िया जवान होई गलिन। भौजी, बड़की माँ कैसन तो बतियावत हुओ? एक नंबर का झगड़ा लगावे वाली लड़की है, ना जनबू। देख ला, तोहे कहे के तो हम्मे झगड़ा लग गया। देखा भौजी, आज के बाद कौनो बात ना बताई भा, तू सब एकर बात हमें खराब होता का मतलब निकली। आप तक सिखले रहो, ये कुल काम दई करत है, बिटिया है, ये हमरे घर में तो आइल ही आग लगावे। आग का लगावत रहे, जौन भला तौन बतावत रहे है। का भयल लाल है? बहिनी लोगन जवन है कि आज तक तोह लोगन के हम कुछ ना कहली। ए अम्मा, बहुत बड़ी गलती। तोह लोगन के आज तक कुछ ना कहली, बिटिया के नहीं हम तोह लोगन के मनली है दुल्हन। और जैसे हम अपने बिटिया के मानत रहे, वैसे तोहनो लोगन के बिटिया समान मानी ला। हमसे बहुत बड़ी गलती हो गई हुआ, लेकिन नहीं काले भी है, ये कुल कर मंगती कहन माफी दे। अरे, उ रड़वा के कहले में पड़ गइलू दुल्हन, ई तो घरे में झगड़ा लगावत है हमारे बिटिया। काहे ऐसन कइलू बहिनी, का कइले रहनी तोहार, बतावा? का कइले रहली? हमरे भौजी के जाके झगड़ा लड़ात रहन, तब हमहू कह देली है। का भइल इनके घर अम्मा, तू गललू का करे? अरे, हम का झगड़ा लगाए, इनके घर भयल ललकर माई कइले रह, बताओ, आजकल के पतोहे के मारा ला। ई त गलत बात है, तोहर माई इतनी बलोच ही पतोहे के मारते, आज तक अम्मा हमें रेरी ना मरले है। इतना दिन हो गल, कभो तोहन के ऊपर हम हाथ उठौली? नहीं अम्मा। पतोह बिटिया समान होनी। बात सही है गए। यही ले झगड़ा लगावे। का झगड़ा लड़ाए है? बिटिया हाँ, जा सिखले रहा, ये ससुरे में काम देही। हाँ, चला, सिखत हई। जा तू कहन उठ के का बैठल हुआ? का करे, ई कह के तू का मिलत रहा, बतावा? जात ही, जात। आजकल जेकर भलाई करने हो ना समझो। जा तू जा। जा, जा। ए अम्मा, हमसे बहुत बड़ी गलती हो गई, हमन के माफ कर दे अम्मा, ठीक है? हाँ दुल्हन, हम जानत रहली कि हमार पतोह भड़कौले में परल ही। ये रोज, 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 हे भौजी, हमारे भौजी के ब्लाउज सी दा, ते भौजी हमार सलवार सी दा, सूट सी दा, ऐसे, ऐसे आवत, आवत हमार बहुत बड़ा झगड़ा, अपने परिवार में झगड़ा ना आज के बाद वो लड़की के बात सुनत जिन जा, एक नंबर का झगड़ा लगावे वाली, कई घरे झगड़ा लगा चुकल ही दुल्हन। हे अम्मा, ऐसे सिखले रही है, तो जाते तो उजाड़ दी है। जाए दो, उनकर चाहे उजड़े, चाहे बसे, वसे हमसे का मतलब है, हमने बस जाए बस। लेकिन रंजन, हमने बुद्धिया भर भ्रष्ट हो गए, इतना मुँह बनाए बना कहत रहे, बतावा अम्मा, तोसे बहुत हम हम तो एकदम सही मान ले रहे हैं। हाँ, तो दुल्हन अब जौन भयल तवन भयल, अब दोनों देवरान जेठान तोह लोगन मिल के रहत जा, तोह लोगन के हम बिटिया ए अम्मा, तू जा, हम तोके पानी लेके आवत हई। हाँ अम्मा, ठीक है ने। ठीक है दुल्हन, हम चलत हई ना। हाँ। और हमें तनी पानी और एक ढोका गुड़। चलो ठीक हउए। ठीक बा, लेके आवत हई। इतना हम लड़ली, बताओ, अम्मा से इतना लड़े के ना चाहत रहा है, लेकिन एकरे चलते। ए रंजना, यहाँ आया। अरे बताओ, और कैसे कैसे आइ के मुँह बनाए, 36 किसिम कैसे चढ़ल। तोके ई लगल कि कहते, तोरे टीबी होइ गया, तोके लगल दुबली पतली। हमें कहले कि तू भैंस की ना हुई, ये कुल हमें लगल हम मोटा। तब बतावा, अम्मा कबो कुछ कहले ना रानी है। हमहू के ना कबो कहनी कि अलकतरा हुआ। लेकिन गजबे चढ़ौले से यार, आइ के आग लगाइ दे। देखा कैसे आइल मुँह बनाए कहले से। उ जौने घरे जइहें ना, संझा के जइहें, नहीं, सुबेरे जइहें, संझा के आइ जइहें। आ जाबे करियन। ई बतावा, ई होला कि जवन नैहरे में सीखले रहे लड़की, उहे काम देने। ई ते बहिनी, हम्मे लगत हने, अगर एकर बुढ़िया न रही ने, त ई अपन घर छोड़ के ने घर खोजी, आग लगावे बिना घरे घरे देखे, ये करी कि केकरे घर में एकता है, केकरे घर में फूट डाली। बनल रहे इनके भगवान, भगवती माई बनौले रहे। एक काम करा, हम बर्तनवा माज के लिए अम्मा से लड़त है, हम जाती बर्तन माजे, तू जा अम्मा के पानी दे दे ने। हाँ, ठीक बा। चला, ठीक बा।